फूका परे जाए दादा, यह सैतिया, एतना काम, एतना काम ही कि हमार जीव एकदम नरक भय नरक। 4 बजे उठी, सैती, माजी, नून रोटी, कहियो चटनी भात, कहियो दालै भात बनाए खाए के तुरंत खेते कहे भागी। हमरे घर मा हमरे सास ननद कहियन कौनो चिंता नाई है कि हमरे घरे कौनो काम हुअत बाटे। सारी चिंता हमही कहियन, सारी चिंता हमही कहियन। एक ठो हमरे जवन झिनकुआ के बप्पा है, चाहे जवन काम होई, तुरंत हमही कहियन। वन्हे दुइ जनी तो कहि नाई सकते बाटे। जरई जाए बहिनी, एतरा जू के नरक भय बाटे। इहे आज तिनका भर फरायो चटनी बनायन बाटे। सोचेन कि लाओ दुइ थरिया खाई लेई, दुइ लोटा पानी पी लेई, तब वही लागे खेतवा का जाई। हमरे झिनकू के बप्पा कहे रहे कि सौकियरे आयु, ई जून होई गया, 8 बजे वाला बाटे, लेकिन हमहू होई मोटका देवी, बिना खाए पी लिहा हील नाई सकित हम घर से, चाहे जवन होई जाए, चाहे आन्ही आवे, चाहे पानी आवे, चाहे बनवारी के छप्परवे उड़ी जाए। अरे हो देखो, सौरी, सौरी, गलती होई गई, झिनकू बप्पा के नौवे ले लिहन। आए हुई, नौवा ले लिहन तब का है? कहूँ ये सुनत बाटे, केहू हइयो तो नाई बाटे कि केहू कही कि झिनकू क अम्मा झिनकू बप्पा के नाव लियत ही। लाओ हाली हाली खाई लेई दादा, नाई कहूँ जो आई गए तो मुँह मा नाई बिपल्ले करे रहत है वह। हमरे पीछे तो वह हाथ धोए के परा रहत है, कहूँ चूतर धरब भारू किहा है, भारू हमार। कहूँ खात पियत देख लेहैं तो जुरते वनके आँख फूटे लागी, कहिहैं हरदम खाते रहत ही मोटकी, हरदम खाते रहत ही। अरे का करी भैया बहिनी लोग, जब हमरे भुखिया लागत है तो खाई ना। झिनकू क अम्मा, ए झिनकू क अम्मा। अरे जरा जाए, नाव लिया शैतान हाजिर। नाव काव लइ लिहन झिनकू बप्पा के, आए पहुँचे। लाव फरवा दिए लुकवाए, नहीं कहिहैं कि अबही जात रहन तब बैठी खात रही, फिर बैठी गए खाए। मोटको, तू अबही यहीं बैठी बाटियो, हाँ? कब से हम कनई कई के ओ कौन किनारा गोड़ गाड़ के अगोरित बाटे कि अब मनई लइके आवत होबो, अब मनई लइके आवत होबो। अब 8 बज के, कब तू चलबो? अब घाम बतास होई जाई तब बैठा मिली धना। अब का रे मोटकी, ते लोटवन धई के काव बैठी है? कुछु नाई झिनकू बप्पा, कुछु नाई। ई पियास लाग रहा तो इहे थोड़े के पानी लइके बैठी रहन, पियत रहन। अच्छा पी भय वो, तो हम चलित बाटे। और हमरे पीछे सबका बला के लइके आओ, दोबारा हमें आवे के ना पड़े। चलो, चलो, ठीक बाटे, आइत है। गइनी बहुरी गाड़ा, एका हमार खाब पियब नाई सुझात बाटे। खाए लिए तब वही लागे जाब, नाई वहीं अब पानी धानी बरसी, भुखाई जाब तब का करब? लाओ पनिया पी ली। पेट वेट भरि के भैया हमारा। अब चलित है फुलगेनवा कहिया बलाए लियब, ओकरे बाद महियन तब जाबे खेते महियन। सबका चमेलो का बलाए लियबे, ललका दखिनाही के बलाए लियबे, तौने हाली से बैठ जाए, नहीं वहीं दिन भर मरे के परी। अरे का होई, चार पैसा मजूरी लाग जाई तो कम से कम हमार बचा तो रही दहिया। नहीं जो कहूँ हम दुबराई गए दादा तो तनिको न नीक लगबे हम। ए बच्ची फुलगेना, बनाए बनाए भई हो? हाँ भौजी, बनाए बनाए भैन, कैसे ऊपर आनियो? अरे बच्ची फुलगेना, तनिका चलतिउ हमार धान बैठवाए लेतिउ, तोहार माई कहाँ गई? अम्मा हमरे भौजी गई बाटे चुगला काकी केरे महियन हूड़ दियबे, वह हमार बैठवाए रही, तो चलो तोहार हम बैठाए दियबे। कल्लू है खेतवा कि नाई है? अरे चलो हमार बच्ची, बैठवाए देतू तो बड़ा नीक रहा। बाय कलुआ वहीं मरत बा खेतवा महिया, काल कलौटी खेलत बा। चलो भौजी तब चलो। भतार काटो नहीं के, कलुआ के नाव सुनी है तब कहत ही चलाओ चलाओ। अरे जब अब कह दी कि कलुआ नाई बा तो ये जात ही ना खेते महियन। लेकिन हमहू बड़ी चालाक हई, कलुआ है नाई खेतवा महियन, लेकिन झूठे कह दिहन कि बाटे कि तौने चले बैठवाए लिए। नहीं बहिनी भैया लोग, हमही का दिन भर मरे के परी वही महिया। चलो अब सभे चला जाए, बैठावा जाए, नहीं होई जाई दियर अपे, दोपहर होई जाई। अरे हाली हाली बैठाओ चमियला बहिनी, ओ फुलगेना, तने दोपहरवा भरे में बैठ ही जाए। अरे जाओ बड़की भौजी, तू बहुत अक्कान ना आती, दोपहरवा भरे में बैठा के चला जावा जाई, तो पूरा दिन मजूरिया थोड़ो तू दियबो। अरे हम यार काहे कहा थी चमियला बहिनी, बैठाए के दोपहरवा भरे में चली जाओ, चाहे तुरंते बैठाए बैठाए चली जाओ, हम पूरा मजूरिया दियबे जब लइके आए है। आए भौजी, पूरा मजूरिया दियबो तब तो ठीक बाटे। तब ये चमेलवा, अब ये सलोनिया, चल हाली हाली बैठा दिया जाए दोपहर भर, और दोपहर बाद चला जाई घरे। हमरे आज महुआ भी आवा बाटे, ठोकावा और एक सब्जी और पूड़ी बनी, आए तो उन्होंने खाई लियो। अरे जाओ बहिनी फुलगेना, तू तो जवन बात कहिउ कि सुनि के हमरे मुँह मा पानी आई गए। अरुई के सब्जी और पूड़ी और ठोकावा हमें बहुत पसंद है। अरे भौजी, पसंद है तो आए तुहू खाई लिहू, लेकिन एक ठो शर्त है हमार। क्या से शर्त बहिनी? मने खावहू म तू शर्त धई लियत हियो? हाँ भौजी, कौनो बहुत बड़ा शर्त नाहीं बाटे। पहिले हमरे लोग का एक ठो बढ़िया सावन के गौनई धान बैठावे वाला सुनाओ, मस्त पुरान ननद भौजाई वाला। तब वही लागे हम तोहरे घरे ई ठोकवा, पूड़ी, तरकारी कुल लइके आइब, दई जाब। हाँ भौजी, हाँ बड़की भौजी, तोहरे मुँह से गौनैया बहुत नीक लागत है। पूरे गाँव में तोहरे गौनई केउ गाय नाहीं पावत भौजी, सुनाई दियो, सुन के एकदम दिल खुश होइ जाई हमरे लोग के दिल। अरे जाओ बहिनी लोग, तोहरे लोग बहुत चने के झाड़ पर हम्मे चढ़ावा करत ही, चारों ओरिया जहाँ रहत ही वहीं। आओ चने के झाड़ पर बड़की जिज्जी गावो, हमरे लोग पुरवइबे, जानियो। पहिले के जमाना में हियाँ धान बैठत रहा, खेते खेते मनई एकदम सनी जूमा रहत रहे, चारों ओर गौनई हुअत रहा। लेकिन अब धान पिसान बैठी जात है, केहू के कुछ जानी नाहीं परत है। तो हमरे लोग तो गाय दिए। हाँ जिज्जी, सही। पहिले हमरे आजी आजी बतावत रही कि खेते खेते गौनई हुअत रहा, लेकिन अब तो जान परे कुल नौकी मेहररुए गौनइये भुलाई गई। अरे बहिनी, जब तोहरे लोग एतना सिफारिश करत ही तो गाइब काहे ना? सुनो, अहे ललका दखिनाही, नीक के पुरवायु तब्बे हम गाइब। ठीक है जिज्जी, ठीक है, गाओ, पुरवावा काहे ना जाई। अरे भौजी, गावे से पहिले बताई दियो कि कलुआ आई कि ना आई। अरे यन्ने तो वही कलुए कलुआ नजर आवत है। अरे बैठाओ बहिनी, अब्बे दाना पानी लइके आई, गए है चौराहवा पहियन समोसा खरीदे। अब्बे लइके आई तब खायो सब जनी। ये वाह, समोसा के नाम सुन के तो वहीं से हमरे मुँह में पानी आई गए। तो और जल्दी जल्दी बैठावा जाई। 12 बरिस पिया करिहैं नौकरिया रे ना रामा, भेज देहैं रे स्वामी बेनियवा रे ना। 12 बरिस पिया करिहैं नौकरिया रे ना रामा, भेज देहैं रे स्वामी बेनियवा रे ना। बेनिया तौ लई भौजी सोवैं रे ऊँची अटरिया रे ना रामा, हथवा से गिरि गए बेनियवा रे ना। बेनिया तौ लई भौजी सोवैं रे ऊँची अटरिया रे ना रामा, हथवा से गिरि गए बेनियवा रे ना। लहुरी ननदिया अगिया माँगै आई रे ना रामा, वही ननदी बेनिया चोराई रे ना। लहुरी ननदिया अगिया माँगै आई रे ना रामा, वही ननदी बेनिया चोराई रे ना। मचिया ही बैठे हैं सासू बढ़इते रे ना, ससुरु तोरी बेटी बेनिया चोराई रे ना। मचिया ही बैठे हैं ससुरु बढ़इते रे ना, ससुरु तोरी बेटी बेनिया चोराई रे ना। यहू ना मोरी बेटी मकुनी हथियवा रे ना, बेटी दई दियो बहू के बेनियवा रे ना। लियहू ना मोरी बेटी मकुनी हथियवा रे ना, बेटी दई दियो बहू के बेनियवा रे ना। अगिया लगावो बपई मकुनी हथियवा रे ना, बपई नाही दियबै भौजी के बेनियवा रे ना। अगिया लगावो बपई मकुनी हथियवा रे ना, बपई नाही दियबै भौजी के बेनियवा रे ना। असवा ही खियालै मोर जेठा बढ़इते रे ना, जेठे तोरे बहिनी बेनिया चोराई रे ना। असवा ही खियालै मोर जेठा बढ़इते रे ना, जेठे तोरे बहिनी बेनिया चोराई रे ना। लियहू ना मोरी बहिनी लहरा अगिया लगाओ भैया लहरा पटोड़वा ना रे भैया, नाहीं दियबै भौजी कै बेनियवा रे ना। अगिया लगाओ भैया लहरा पटोड़वा ना रे भैया, नाहीं दियबै भौजी कै बेनियवा रे ना। रुआ चरावत मोरा लहुरा देवरवा रे ना, देवरा तोरी बहिनी बेनिया चोराई रे ना। गोरुआ चरावत मोरा लहुरा देवरवा रे ना, देवरा तोरी बहिनी बेनिया चोराई रे ना। लेहू ना मोरी बहिनी हाँसुल घोड़वा रे ना, बहिनी दई दिया भौजी कै बेनियवा रे ना। लेहू ना मोरी बहिनी हाँसुल घोड़वा रे ना, बहिनी दई दिया भौजी कै बेनिया रे ना। अगिया लगावो भैया हाँसुल घोड़वा रे ना भैया, नाहीं दियबै भौजी कै बेनियवा रे ना। अगिया लगावो भैया हाँसुल घोड़वा रे ना भैया, नाहीं दियबै भौजी कै बेनियवा रे ना। चिट्ठिया तो बाँचै तिरिया लाल दरवजवा रे ना, स्वामी तोरी बहिनी बेनिया चोराई रे ना। चिट्ठिया तो बाँचै तिरिया लाल दरवजवा रे ना, स्वामी तोरी बहिनी बेनिया चोराई रे ना, रे ना। लेहू ना मोरी बहिनी सगरियू कमहिया रे ना, बहिनी दई दियो धान कै बेनियवा रे ना। लेहू ना मोरी बहिनी सगरियू कमहिया रे ना, बहिनी दई दियो धान कै बेनियवा रे ना। अगिया लगावो भैया सगरो कमहिया रे ना, भैया नाहीं दियबै भौजी कै बेनियवा रे ना। अगिया लगावो भैया सगरो कमहिया रे ना, भैया नाहीं दियबै भौजी कै बेनियवा रे ना। नाहीं दियबै बहिनी रे धान कै बेनियवा रे ना, बहिनी आजु ऐसे ताजा मोर डुड़ुहिया रे ना। नाहीं दियबै बहिनी रे धान कै बेनियवा रे ना, बहिनी आजु ऐसे ताजा मोर डुड़ुहिया रे ना। नाहीं दियबै भैया रे भौजी कै बेनियवा रे ना, भैया आजू से हम तजब तोर डुड़ुहिया रे ना। नाहीं दियबै भैया रे भौजी कै बेनियवा रे ना, भैया आजू से तजब तोर डुड़ुहिया रे ना। बड़ा नीक गौनई सुनाई भौजी, सुनि के एकदम सनी हमार दिल खुश होइ गे दिल। अब हे भौजी, उ नंदिया बड़ी बेकार रही, अपने भौजी के बेनियवा चोराए लिहे, सब केस कहा थी कि नाई दियबै, डुड़ुहिए छोड़ दियबै अपने भैया खाती। भला केउ बेनिया खाती आपन नैहर छोड़ दी? अरे जाओ बहिनी, तोहरे सब तो दिल पर लइ लिहू। ई गौनई रहा, इसे गावा बजावा रहा, तो ओका दिल पर नाई लेवे के चाही बिट्टी। अब ए भौजी, तू तो कहत रह्यू कि अब्बे कल्लू अइहैं समोसा लेके, आए तो नाही। तू तो फुलगेना बहिनी लागत बा कल्लू बेगर बेगानी है। अच्छा इंतजार करो, थोड़े देर अउते होइहैं। अब बहिनी भैया लोग, ई हमरे लोग के बैठवाही के जौन गौनई रहा, ये आप लोग का कैसन लाग, कमेंट कइके जरूर बताए दिहो। और वीडियो का एक ठो प्यारा सा लाइक कइ दिहो, और चैनल का सब्सक्राइब ना किए हुए तो तुरंत चैनल का सब्सक्राइब कइ दिहो। आप लोग के सपोर्ट जब मिलत है तो वीडियो बनावे के और मन कहत है। और आराध्या बहिनी का ऐसे आप लोग के सपोर्ट मिला करी तो आराध्यो बहिनी आगे बढ़ी जइहैं। आप लोग के वीडियो देखे खातिर बहुत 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 मोटका ललका दखिनहा और सबके तरफ से दिल से धन्यवाद।